घंटिया तो जाती बा, उठावत काहे नाय बाटे? Hello, hello. हाँ, नमस्ते। का बताई, काहे गुस्सात हया? अरे गुस्साइत नाय है, बतावा, ड्यूटी जात रहे। अच्छा, कैसे आज बड़ा देर के? 11, 11:30 बजत ही बा, अबहीं के ड्यूटी जात है? अरे देर होइ गए, कपड़ा उपड़ा छाँटे के रहा है, और कुल जौन है चला गए रहेन है, एक ठे दोस्त रहा, ओका स्टेशन पे लावे, तो इस देर होइ गए। अच्छा, दोस्त रहा है कि दोस्तियाइन रही ही? चटलगर है लावे तो। अब देश भर के कजिया न करे, हम फोन काट देबे, का जाने रही तू। एक टाइम फोन करी हूँ। भाड़ में जा। अच्छा, ये बताओ, जौन पैसा भेजे कहे रहा, भेजे कलिया? कलिया मौका नहीं पाए ना, मैं भेज दीत है। जल्दी भेजा, आज हमें जाए बाजार, जाने नहीं। अरे भेजित है दादा, भेजित है। देश भर का अपना कजिया करिए, कहे रहन कि काल्हे भेज दियो, पैसा भेज दियो। अबहीं तक का भेजे नहीं। उनका देश भर के, दुनिया भर के हाल याद रहत है। मतलब जब हम कुछ कही दी तो हमार बात इनका नहीं याद रहे, और खास करके हुआ जहाँ पैसा की बात रहे। हाँ, चेक कर लियो, पैसा भेज दिहन। बताओ, पहुँचे कि नहीं वहीं? रुका, देखी थई। हाँ, पहुँच गया पैसवा। चला ठीक बा, धरा। चला धरा, देर होती बा। बहिनी, आज जाए बा खरीदारी का है, हरतालिका तीज का। और आज हम महीनन से इनके पीछे पड़ी हैं कि हमका 20,000 रुपया भेज दिया, भेज दिया, भेज दिया। कहाँ कहाँ तो 15,000 रुपया भेजे हैं। जानो, इतना कला न दिखाई इनका, इतना हम नाटक न दिखाई कि हमें एको रुपया न दिए। रोज लादी लादी कपड़ा धई देंगे, धोवे मटका, धोवे। घर भरे में केहू न कहिए कि लाओ आपन चड्ढी बंडी तक का धोई लेई। नहीं, हम तो हइये हैं ना, हम तो नौकरानी हइये हैं। बई है कहूँ कही दियो, तो बे चन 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 कूदी है। बड़की जिज्जी गोड़ धरी। खुश रहा हमार बहिनी, मांगी कोखी से भरी रहा, भगवान भगवती माई बनाए रहे। और हो दखिनहा, कैसे आज पर परी हो? अरे हमार जिज्जी तो इनका मुहाई ये रहन, चली आए हम कहें, चली अपने जिज्जी से मिली आई। अरे बहिनी, भुइयाँ काहे बैठी है? कुर्सी धरी हुआ, कुर्सी में ना बैठ जाती हो, भुइयाँ बैठी है, अब माटी लागे। अरे हमार जिज्जी तो भुइयाँ बैठी, हम कुर्सी बैठी, छोट होई के, अब ये पाप करबू हमसे? अरे राई बहिनी, हमर पाप कैसन? हम तो कपड़ा धोए बैठी रहे ने, धरी बा कुर्सी, बैठ जा बहिनी, बैठ जा। अच्छा ठीक है, जितना कहा दिया तो बैठ जाई थे। अरे जिज्जी, बनाए खाई लियो। हे बहिनी, अबहीं ये खाए के उठेन है, कहन लाओ कपड़ा धोई ली। माजन धोएन, बनैन खवाएन, बूढ़ा गेन खाइन, और ओकरे बाद जौन है, ओकरे पहिले तोहरे बड़े जने खाए गए, केहू खेत में काम लगाए हैं। तो हम कहन 2 दिन से कपड़ा ना धोए रहे, हम कहन ला धोए कचार के फैलाई देई। हाँ दादा, घाम निकरा बाय, नहीं तो बरसात बुंदियात रहत है तो सुखाबो नहीं करत, तो यह बैठी रहन है। बड़ा कपड़ा होइगा बाई जिज्जी। अब बहिनी, जब आपन केहू केहू धोबे न करे, नान बार से लइके बड़ा तक का, नाई ना कि केहू एक ठे चड्ढी धोए लिए, सब मोटके के हवाले रहत है। जाने, जब खाए के हुआ था तो इनके सब रहत ही, करे के हुआ तो मोटका रहत ही। बूढ़ा से कहे, कहेन कि जौन है, दे दिया हमें 5,000 रुपया उधार, जो इनके कमाओ करत है, पैसा पाई है, दे दिया भाई। जौन है पेंशन पाए पाए धरे है बैंक में अपने। मुला जो कहा बुढ़िया पसी जाए, जाने? टोला मोहल्ला पड़ोसी सबका उधार बांटे हैं। हमरे देवर देवरान तो देखा हरदम में मांगत रहती, उनका कितना कितना पैसा दे हैं। मुला हमका ना पसीजती, हमका ना पसीजी है, चाहे मरत रही। अरे जिज्जी, तहार बुढ़िया एकदम खौहटी बात है, वैसे तुम्हारे एको दिन न पटे। अरे बहिनी, हमरे नस में नहीं बा जौन बर्दाश्त करी थन, शुरू से बर्दाश्त करत चली आयन। पहिले सास, नंद, देवर, अब पति महाराज हैं, इनहू कम नाई बाटे। का करबू जिज्जी, जैसन बीते वैसन बितावे के परे। तो जिज्जी, हम तो आए रहन ये कहे कि चल तू आज बजरिया चली तो खरीदरिया कै लाई तो। आखिर कई दिन बचे बाटे, 2 या 3 दिन बचा बाय। आज 22 तारीख होइन गए। आ हमार बहिनी, काव बताई, हम तीज की भूखी पियासी, काव बताई, पैसा बिना कौनो अकिल काम नाय करत बाय। तोरे बड़े जाने जात हिन कमावा पाए, बहिन पैसा नाय देत बाय। अबहीं कहत बा कि उदे 1 तारीख तक का। अब बहिनी, अब तू उधार उधारी दियत हो भाई, दइ दिया तो चली। अबहीं मरे तो पैसा नाय बाय। केतना चाही जिज्जी, लइ लिया, हम कहियो मना करेन है? जो हमरे लगे रहत हम कहियो तुका नाय मना करीब। अब ना रहे तो भाई मजबूरी बाय वके। अबहीं ये आज फोने पे जौन है एक लड़ाई होइ गई, पैसा ना भेजत रहे, हम कहेन पैसा हमें दिया बस, आज हमें जाए क बाय। अरे बहिनी, तू तो लड़े झगड़े पाए जाते हो। तहार मनसेधू परदेसिया, हमार मनसेधू खेतिहर बरिहर, का करी? अरे जिज्जी, ऐसन ना कहा, बतावा केतना चाहिए? बहिनी, 5000 तो कम से कम चाहबे करी बहिनी, उतने में तो हुअबो न करे। मुला जौन है अपन 1,500-2 हजार रुपया हमहू धरे हैं न, अब 5000 दइ देतू तो अपन कैसो कैसो चलाई लेइत कमवा हम। और जैसे तोहरे बड़े जने पावत ही पैसा, वैसे हम तोका दीत ही झट्टा देनी। ठीक है बड़की जिज्जी, लइ लिया। चलो आज चलो बाजार। ठीक है बहिनी, कपड़ा उपड़ा अपन धोई ले, सरियाई ले कुल, और तनी आज जल्दी चलियो, काहे से बाजारी में से भीड़ चलती बा, ऐसे भीड़ चलती बा कि जेकर जवाब नहीं बा। अरे जिज्जी, उहे हमहू तुमसे कहबे रहेन है। एक तो संझा के 4 बजे हमरे छन छन चली आथिन कोचिंग पे, आवत हिन 7-8 बज जात है, तो उनके आवे से पहले हम चली आई। हाँ, उहे कहित हन दखिनहा कि जने अंधियार न होए पावे। अहे, ललका कही हूँ, ललका का? अब जिज्जी, हम ललका वलका नाही कहेन है, अब तुहिन कहि दियो, हम कहवाए ना चाहत है। जनबे करत हूँ कि हमार उनके तनी कम बैठत है। अच्छा ठीक है, हम ही कहि दिया फोन कइ के। तब ठीक बा जिज्जी, हमहू चली, टहल वहल जौन बाकी बा कइ लेई, जाई जौन है खेते में हरियरा धरा बा, जाई ले आई, और बुढ़ऊ काट के धरे हैं। और जौन है, सुना जिज्जी, संझा के 3 बजे, 3 बजे तू हियाँ से निकर चली, ठीक है? ठीक बा बहिनी, ठीक बा। इहे आय बहिनी, जो सखी सहेलर बनाए रहा, तो इहे आय गिरे दिन पे कामे आई जात हूँ। मुला अपने घर के मनई ना कभो कामे ना आउती हूँ। जानियो, घर के मुर्गी दाल बराबर। हे भैया हे, तनी बढ़िया बढ़िया साड़ी देखाओ, नई नई डिजाइन के। ई सब पुरानी मॉडल हमका साड़ी ना देखावा, जाने नहीं। अरे चाची, बहुत बढ़िया साड़ी बाय, लइ लिया, पहिन लियाबू ना, तो एकदम जान लिया, तोहिन तू देखाबू। का भैया, हमरे सबका चूतिया बनावत है? जैसे लागत हमरे सब कबो साड़ी माड़ी ना खरीदी, ना पहिनी, जैसे बतावत है। एका हटावा, हमें दूसर साड़ी देखावा, और ना हुए तो बताई दे, दूसरे दुकान पे जाई हम। अरे दुकानदारवई ना सोचत हिन कि देहात गाँव के आई है, लाओ ऐसे पुरान पुरान मॉडल देखाई दी, जौने निकर जाई साड़ी। अब सहरवा मॉडल के केहू आए हुअत ना, तो ओका बढ़िया साड़ी देखाउते। मुला हमरे सबके जौन है बेवकूफ समझत है। अरे चाची लोगे, ऐसन बात नाई ना, रुका और साड़ी देखाइत है, बहुत साड़ी बा हमरे। ले आई वाली साड़ी देखा, देखा, एक नंबर के साड़ी बाय। चला हो ललका दखिनहा, इनके हियाँ बढ़िया बढ़िया साड़ी नाय बाटे। हैं, थोड़े कहे चली आए, नहीं तो वह उनके हियाँ दूसर के जौन दुकानिया देखात रही, उनके हियाँ गजब गजब के साड़ी बाटे, एकदम बॉलीवुड वाला। अरे चाची, लइ ले, बहुत बढ़िया साड़ी बाटे कहित है, इतनी बढ़िया साड़ी कौनो दुकान में न पाउबू तू। नहीं, नहीं, धरे रहा अपन साड़ी तू, जो गई की। जब लिए के आइन नहीं है तो का करे 50 ठौरे साड़ी खोलवावत आओ। तोहरे सब ही ना जहाँ जाबू खाली दुकान पे अलटोबू पलटोबू। ए सुना, ज्यादा तीन पाँच करबा ना तो जाने रहा, आज के बाद हम तोरे दुकानी पे आउब ना मूते, यहू जाने रहा तू। भले तोरे हियाँ एको घाकी ना आवे, हुच्चा कटाऊ नहीं के। बोले तमीज नाई बाटे। मरे तो भाई साड़ी खोलवा, जब निक निक साड़ी देखउबा तबे तो लियबे। ले ना का हुआ देखे आए हैं, कहाँ शकल देखे आए हैं? अरे बहुत आईडी बाटे, ऐसे के बता रहा हा, मरे गवा वो। चला हमार जिज्जी ही इसमें करा चला, ये दुकान पे आज के बाद आऊ ना जाए। कुत्ता कहो का हरामी। हाँ, हाँ, जा हियाँ से, चला फूटा। तोहरे कहे से फूटब? कहा जौन ढकढकावत आँख निकाल के ताकत है ना, दोनों आँखें फरिन दिया बहिन चकटऊ। ऐ जा हमार जिज्जी, इतना हरामी दुकानदार तो कहूँ हम नाई देखन। ऐसे मनई से का कपड़ा लिए? अहे जिज्जी, जवन धरे रहा ना, दू चार साड़ी, 10 साड़ी, बंडलवा मा, वका खोलबे नाई करी सी। अरे जिज्जी, जानी नाई, हमरे सबका ना, ऐरा गैरा नत्थु खियरा समझत बाटे। आई समझते नहीं, का नहीं है समझ के, धरे रहे आपन अचार डारे। नमस्ते तीनों भाभी जी, नमस्ते। आप सबके स्वागत है हमरे दुकान पे। नमस्ते भैया, नमस्ते। और भाभी जी, बड़ा दिन बाद देखानी आज, कहाँ गए रही हो? हे भैया, कहूँ गए वए नाय रहेन, कहाँ जाबे? जनबे करत है, जो कुछ साड़ी वाड़ी लिए के रहा तो तोहरे दुकान ही आई थी, कहूँ जाइत नाय हम। अपने सखी सहेली का हम कहन चला वनी भैया के चली, साड़ी वनी बढ़िया दाम में दिया थी ना, जवन बढ़िया बढ़िया साड़ी देखावा थी कि बॉलीवुड के हीरोइन फेल है। अरे भाभी जी, वैरायटी का तो एकदम तनिक चिंता न करा, बहुत नीक नीक साड़ी लाए हैं अब की, देख लेबू तो दिल खुश होइ जाए। अरे हाँ भैया, तब तो बहुत बढ़िया बा। देखावा नीक नीक साड़ी। ई देखो साड़ी, इतनी बढ़िया बढ़िया सूरत से साड़ी लेके आए हैं। पश्मीना सिल्क साड़ी, गुजराती सिल्क साड़ी, और पटोला सिल्क साड़ी, बेंगलोरी सिल्क साड़ी। ले भाभी जी, देखो कौन साड़ी लेबू, खूब बढ़िया बढ़िया बाय। अरे सूरज जीजी, बहुत बढ़िया बढ़िया साड़ी बाटे। अरे हमार इतना मन ललचात बा, मन कहता सगरो ले लिए। अरे भैया, दमवा केतना बाटे एकर? अरे भाभी जी, दाम के चिंता ना करो, पहले साड़ी पसंद करो, दाम काम तो होबा करे बादी में। साड़ी तो भैया बहुत बढ़िया बाटे। हे, हरियरकी वाली देखावा तो। ई लियो भाभी जी। हाँ, बहुत बढ़िया साड़ी बा ई तो। भैया, यही वाली साड़ी हमका दे दी, मैरून कलर का। भैया, ये हमका हरियरकी वाली दे दियो। और एक ठे जौन पटोला वाली सड़िया बा, पिलहकी, इहो दे दियो भैया, पैक कर दियो। भैया, हमहू का इहे वाली सड़िया दे दियो। और एक ठे जौन ललकनी साड़ी बाटे, उ पश्मीना सिल्क, उहे वाली हमहू दे दियो। अब पैक कर दियो भैया। हाँ, हाँ, बिल्कुल भाभी जी, बिल्कुल। भैया, खूब बढ़िया बैग थैला दिहो हमका, खूब नीक के, वही में दिहो हमका, और सादा सुदा पन्नी वन्नी में न दिहो हमका। लियो, या देखो, खूब बढ़िया अबकी झोला छपाए हैं, यही में तोहरे सबका दिया अबकी हम। हाँ भैया, झोलवा तो बड़ा नीक बाटे।